अइसन है ना, बड़का वाला रहा 1700 के, बाकी तो एतना कम करवाइन, एतना कम करवाइन कि 1100 पे आइ गएन। और जौन छोटका वाला है, ऊ है 700 मा। अब ओसे ज्यादा नीचे बेसी नाहीं होइ पाई। अच्छा, एतना एतना जनी खड़ी हैं मनई, और तुहे हमरे सब बौरही देखात हन। देखो सुनो, जैसे बड़का वाला दिहो हमरे दीदी का तू 1100 मा, कहो हाँ? हाँ। तो 1100 के आधा कइ लियो ना, 650 मा दियो हो। देखो भुलाए गएन, 550 मा दियो। ऊ कुछु नाही, 700 से नीचे हम नाही करब। कुल के अलग अलग क्वालिटी है, अलग अलग ब्रांड है, अलग अलग पैसा है। ए मनई, क्वालिटी तो एक्के मेर नजर आवत बा सबके, जैसे हमरे बड़की अम्मा के है, सेम वही मेर छोटुअर का धरे है ओ। ए आदमी, एतना उल्लू न केहू का जान्यो, ब्रांडवा एक्के हुए जाने तू। कुल तो एक्के मेर देखे मा लागत है, कोनो फर्क थोड़को देखात बाय। अब दीदी नाही कुछ बोलत हईन, अपना पाई गईन ना। हम का बोली, एतना जनी कम बोलत हयू, दे नाही देते मनई 550 मा। सही बात है, 1100 के आधा कइ दियो। दइ दियो मनई, झिनका के घरे अब आखिरी लगन है एसो। अब उनके घर मा बियाह गौन ओराइ गए है, दुल्हा बैठाए जइहें, बैठकी के रस्म होए तो आपन इहे दइ के बैठइहें। हाँ। अरे, यह कुल के हम कोनो गारंटी लिहे हैं कि उनके नैहरे आखिरी बियाह है? अरे ए झिनका भौजी, कोनो जरूरी नाही है, जैसे बड़की भौजी लिहिन है, वो चीजिया तुहू लइ लियो, अलगे अलगे चीज दियो ना। लाओ हो मनई, अलगे अलगे चीज देबे, सही कहा थे जुगुर छल्ला बहिनी, एक्के में के काव ले जाई। अब और चीज तो हम नाही धरे हई, जौन तोहरे सबके नाही देखात है, खाली हम परसवे भर बेचित हन। बहिनी, खाली ये परसवे धरे हैं, अब हम का लेई दादा? अरे तो देखो, बड़की भौजी सिंगारदानी दइ दी हैं, और तू यही में से लेडीज पर्स हेर लियो ना, बिटियो का दइ दिहू। इहो बतिया सही है रे झिनका, सही कहा थे जुगुर छल्ला बहिनी, एक्के में के का करे कोनो चीज दियो, आखिर बियाहवा तोहरे नैहरवा है ना, और तुमसे बड़ा तो दीदी दी हैं, तो तू कुछ अलग दियो ना। ला हो मनई, हमें कुछ अलग दियो। अरे फिर तू वह बात कहियो, परसवे है हमरे लगा, तो अलग कौन मेर देई? अरे दादा, तू यही परसवे में से कही थन तू दियो ना हमें। हाँ, तनी सुतार दाम लगाए दियो, बिटिया के बियाह है, दान पुण्य ये बहाने कइ दियो तुहू, मनई कम कइ दियो तनी दमवा ना। अइसन है, जो हम अइसन दान पुण्य करत चली ना, तो घोड़ा घसिया से दोस्ती कइ लिए तो खाई काव? मनई हो सुनो, वे गुलबिया परसो हमू का दइ दियो तो, हमरे पर्स नाही है। अइसन मांगत हिन सभे जनी कि जैसे लागत है भीख मांगत हइन। ई नाही पूछत हइन कि गुलबिया परसवा केतने के है, पहिले मोल भाव कइ जात है। अइसन बात कहि दियत हइन कि जान पड़त है मंगनी मांगत हइन और हम देइन देबे। तब एक ठो हमहू का दइ दियो मनई, तनी नीक के। या देखो, इनहू अइसन मांगत हइन कि यह जान पड़े कि मंगनी मांगत हइन। तो मनई कहे सुने में का जात है, तू तो औरो जुबान पकड़त हो सबके। ए झिनका, इहे हरियर हरियर कलर वाला तुहू लइ लियो। हाँ ललका दीदी, कुल मा खरीदे खरीदे वाला दाम लगवाओ, नाही तो ये मनई सोची कि जैसे तू कहि दिहू कि ए झिनका हे हरियर कलर लइ लियो हरियर, तो वे फिन जनिहे कि फ्री मा लियत हिन। भल मने ये हरियर कलर वाला खरीद लियो, कुछ दिना मा सावन आए वाला है, नए जोड़ा का हरियर कलर गिफ्ट कइ दियो। मनई हो, अब्बे झूठ फूर कहि के बखान के तोहार कुल बेचवाए देबे, तनी घरी मा कुल हुर होई जाए, तब तू यह पियरका वाला परसवा हमू का दइ दिहो, तनी सहते मा, अब्बे तोहार कुल बेचवाए दिए मनई। तू तो बड़ी चतुर देखात हई हो। हाँ तो कौन बेजा है, कुल बेचवाए देबे अब्बे तोहार, तनी घरी मा हुर होई जाए। तो ठीक है, लेकिन घाटा ना लागे पावे हमार। एक घाटा नाही, अब्बे सहटा लागी। का हुए ललका दीदी, मनैया के कनवा मा काव कहत रहिउ? काव कहत रहेन, बौरान है सभे, एतना सस्ता दियत है मनैया, तब्बो ले नाई पावत है। दुनिया भर के हियाँ रचना रचत है सभे जनी। ए ललका दीदी, वे हरियरका कलरवा लेवाए देतिउ हमें। अच्छा रुकी जा, अब्बे हरियरका कलरवा के दमवा पूछित हन। हरियरका कलरवा के दमवा के रुपया है? ए भौजी, 800 के हुए। अरे कंपनिया से केतने मा लिए रहे हो, ओका बताओ हमें। कंपनिया से 250, 250 के लाए के 800 मा बेचा जात है। ए बड़की दीदी, पटक दियो इनके कपारे पर इनके सिंगारदानी, जानियो। अरे ये 250, 250 मा लाए के 800 मा बेचत हैं, और जोन तू धरे है बहुत होई 400 के होई, जोन 1100 तुमसे ले लिहिन। हाय रे दादा, ई कौन मेर तू निकल गई हो? हमरे काने मा कुछ और कहिउ है और बोलत है कुछ और। हाँ तो का धरे हो, हमरे लोग बौरही हैं? अरे तोहरे वाल का अंगूठा पियाई देई। ललका भौजी बहुत बढ़िया पैटरा चलिउ दादा, का का उनके कनवा मा कहे रही हो? अरे जुगुर छल्ला बहिनी, काव कही, हमें बहुत हँसी लागत है। इनसे कहेन कि हे मनई, अब्बे तोहार कुल बिकवाए देबे, और वही के तरे हमें एक ठू वैसन दे दियो, तो ये पलझि गए। तो ओकरे बाद हम पूछेन है केतने के पायो कंपनिया मा, तो कहिन है 250, 250 के। तो हम कहेन अच्छा खड़ा रहो, अब्बे हम तोहार बेचवाई थन कुल अच्छे के। ई कुल तोहरे सभे जनी के हुसियारी न ये गउँवे देहाते मा चली। अब्बे शहर मा जाओ तो दुरियाए दीहैं, बगले के ठेला पे न खड़ा हुए दीहैं तोहरे लोगन का। हाँ, और वैसे तू चाहे जेतना ठग लियो नाही, ठगे के जुर्म में तुहे जेल भेजवाउब, और जौन मुड़वा पर धरे हन ओका देबो नाही करब, जाने। अच्छा, एतना बौरहा जानत हयू हमें, ओकर कोनो केस नाही बन पाई। आदमी जेतने के बेच लई जाए जिए खाए खातिर, ओमा पुलिस नाही कुछ कहिहै। ला धरो हमरे ठेला पर हमार सिंगारदानी, अब हम हियाँ से चली। ए मनई, हमें दइ दियो बाबू, भले 250 के हुए, 250 मा दइ दियो ना, अबहीं तो कबूले हयो। अरे उ 250 कबूलेन है गोरहर सुंदर मुंदर मेहरारू देख के, गोरहर मेहरारू के झांसा मा आइ गए रहेन। कंपनिया के दाम मा अब्बे इनके लोग का दियब, बौरहा हम देखात हन का? ए तो जब नाही केहू का दिए का है तो जाओ हियाँ से, कहूँ और बेचो बाचो। जाओ, धई दिहन दादा तोहार। जाओ आपन बेचो बाचो, हमरे लोग ले आओ चौराहा पर से। ये देखो एतना ठगत रहे गउँवा मा हमरे सबका। हमरे लोग जानत हन गाँव के मेहरारू केस होत हईन, एतना छोड़वाए लागत हईन कि दिमाग पंचर कइ दियत हईन। यही से बढ़ाए चढ़ाए के दाम बतावा जात है। भागिन जा हियाँ से, अब दोबारा देखाए ना पड़े गउँवा मा। कब्बो बाबू भइया लोग गोरहर मेहरारू के झांसा मा ना आयो। इनके लोग तो वह वाली हाल कइ दिहिन, मनई ना लेना ना देना, जरा देख तो लेना। केहू एमा बिच्छे बेरावे लायक नाही हयू, सब जनी एक्के मेर हयू, एक्के खपड़ा क नहान हयू। भइया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।